काका, ई कहाँ के न्याव के बात आय बप्पा के, हैं? हैरान करत हैं हमका खामखा। आखिर हमार घर, हमार दुआर, हमार मेहरारू, और यह तरह के यह बात करत हैं तो हमें अच्छा ना लागत काका। आप सब हमार सुनें, अगर हम गलत ही तो हम आपन गलती माने का तैयार ही। इनसे हम ई पूछा चाही थी, जब इनसे हम कहेन कि तू 28-30 साल में बियाह कइ ल्या, तब ये बियाह नाय कहें। अब ये सोचत हाँ कि बार रंगाए, मोछ छोलाए, हम जवान हो जाब। आधी उमिर बीत गए के बाद ये बियाह कहें, तो का कह सकत हैं ये? यह तमाशा हुए, जवन होत है। काका, इनके कौनो मामिलो नाई ने, ये खामखा बीच में कूदा हैं। हम ई जाना चाही थी, जो घर दुआर हमार, मेहरारू हमार, हम चाहे जितनी उमिर में बियह के लाए ही, ओका संतुष्ट करब हमार काम आय। ओहमा ये गाँव वाले काहे बीच में कूदा हाँ, और जो हम गाँव वालेन का कुछ बोली थी, तो इनका बड़ा बुरा लागत है। अब ये हमरे ऊपर गुस्सा दिखावत हैं, हमें बेदखल करे के तैयारी किहे हैं। ये हमार बाप हैं कि पूरे गाँव के? देखो, किस्सा ना बुझावो, खुल के बतावो कि मामिला का है। इतना तो हमरे सब समझ गए ही कि मेहरारू मर्द का मामिला है, और जो तू दुई जने लड़त होइहो, तो बाप हैं तोहार, वह बीच में बोलत होइहैं, काहे से कि अपने सबके हियाँ बियाह बाप महतारी के मलिकई से होत है। तब अगर दुई परानी लड़ें और बाप महतारी अगर बीच बराव ना कराइस, तो उनका गलत कहे समाज। यह लिए बप्पा तोहार कूदा जात है। तू हमका ई बताओ कि कौने बात से एतराज है तुहें? मने हम ई जाना चाही थी कि तोहार मेहररुआ गलत करत ही कि गौवा वाले गलत करत हैं, ई बतावा हमें पहले। हम आपका बताई, हमार मेहरारू है, सुंदर मुन्नरी है, घर मा टहल करत रहत है। ये गाँव वाले कुल जने आए के वहीं चौखटी पर, दुआरे मोहारे हमरे बैठे रहत है हर घड़ी। चार जने अइहें, चार जने अइहें, आखिर माजरा का है? हम बहुत परेशान हई। अब अगर ये सब आउब जाब ना छोड़ें, तो हमका कौनो न कौनो एक्शन लिए के पड़ी। देखो, पूरा गाँव तो ना आवत जात, अब पूरा गाँव ना बैठे। यह गौवा के चार छटू जौन रंडुआ हैं, यही तोहरे दुआरे बैठत हैं, मुँह मारे के बहाने, मौका के तलाश में रहत हैं। मुला का करिहो, तू अपना का जवान साबित करे में बाझा हो, तो ई बार रंगाए बेटवा कोई जवान ना भा। लेट कई देहो बियाहे मा, ई सबसे बड़ा भारी गलती कई देहो। जवान होए के औरो कुछ निशानी होत है, केवल बाल कलर किहे ना जवान होत। यह इनका हम समझाई थी, जो तू हमरे कहे उमिर समय से बियाह कई लेता, तब आज ई दिन देखे का ना पड़ता है। तोहार मेहररुओ संतुष्ट, तोहार घरो परिवार संतुष्ट, गाँव वालन के हिम्मत ना रही तोहरे दुआरे बैठे। अब बैठत हाँ तो तुहें एतराज है, ना तू पढ़त रहा, ना लिखत रहा, ना कलेक्टर बनत रहा, का मांजरा रहा? तू बियाह करे के ताय नाही करत गया। बुढ़ौती में बियाह किहा तो दुनिया मजा ले अउबे करे। कैसे मजा ले आए? हम कलिया से दुआरवा पर टंगारी लइके बैठब, और जे आए ओका हम मारब, फूटिन फाट जाए। समझ ल्या, बहुत परेशान होइ गा ही, बहुत ज्यादा, जरूरत से ज्यादा। इनका बताए दिया जाए आप सब कि ये खामखा हमरे दुआरे तमाशा करे के जरूरत नाई ना। जब तक इनके मेहरारू के मन मुँह नाय पउते, तब तक लोग नाय अउते। और मेहरारू बेचारी का करे, जब तू बुढ़ौती में बियाह किहा, तो दुनिया के साथे उ हँसे बोले हइये, एहमा हम ओके गलती ना देई। और अगर ये लोगन के कहिहें कुछ, दुआरे केउ आए और ये तमाशा किहें, तो हम इनका घरा से निकार देब, इनका कई देब बेदखल। यह ये बीच में कूदत हैं, यह खातिर हमें पंचायती तुहें दुई जन का बुलावे के पड़ा। देखो बेटवा, वह बाप, अब अपने जगह पर जायज बोलात हैं। केहू के साथे तू बाता कानी करे लाग्या, गर्मी गर्मा बढ़ि गा। और कहूँ कुछ मामला होइ जाए तो नहीं के मूड़े यह बिसाए। हर चीज के लिए कानून बना है, तो केउ अपने औलाद का गड़हम ना गिरे दियत। हम तो तुहें एक्कै सलाह देब कि जवन देख पावत हा देखा, बर्दाश्त करा, ना आँख मूंद ल्या। सही कहत हैं चिरौंजी लाल, तोहें हर हाल में बर्दाश्त करे सीखे के पड़ी। अब अगर तू नाय बर्दाश्त करे सीखत हा, तो तोहभा मूर्ख कोई नाय है। या तो मेहरारू का अपने काबू में करो, धन बल जौने से होए सके वोसे करो, नाही तो तमाशा देखे के तैयार रहो। और दुआरे तमाशा करिहो तो बाप तोहरे जवन एक्शन लियत है उ ठीक है। केहू सभ्य समाज में रहते हुए रोज तांडव नाय करवा सकत अपने दुआरे पर। त काव चाहत हो तू सब कि हम जियत माछी ली ली? हमसे जियत माछी ना ली ली जाए, चाहे जवन होइ जाए। एक बात बताए देत ही, या तो ये गांव देश वालेन का डांट के भगाए दें, नाय हम आपन मेहरारू लइके कहूँ चले जाब, या उ एक रोटी के तरसिहैं। एनहु के बात भाई सही है, कोई जियत माछी नाय लील सकत। आ कोई जौने मेहरारू से प्यार करत हो, उहो आपन ही हुए, अब आधी उमिर मा मिली हुए, ओकरे साथे लोग अस करिहैं त केहू कैसे बर्दाश्त करे? तो एक बात करा भइवा, अपने दुआरे बैठे वालेन का अपने स्तर से भगाउब शुरू करा, ताकि तोहार बेटवा पतुआ सुखी रहें। आप सब कहत हाँ तो यह कोशिश कई के देखब, मुला यऊ अपने मेहररुआ के लगा रहे कोशिश करें, थोड़ा ओका अंदर राखे कोशिश करें। जब उ लाली लिपस्टिक लगाए के बहरे आवे कोशिश करे तो ओकरे साथे एक घर मा रहे कोशिश करें, या ओका अतरा काम दई के जाए तो फुर्सती न पावे चार जने के लगे बैठे का। मामला अपना ही खत्म हो जाए। ठीक है, काल से जवन हम बर्तन चौका झाड़ू पोछा करी थी, एक्कौ करे ना उठब। जब कुल करिहें त इतना टाइम ना मिले, फिर धीरे धीरे छूटिन जाए।